गेरवा कतिया ना आया है भैया, गेरवा हो कतिया है, गाड़ी चलावे ये सौरे में आगे आया। चालू करा गाड़ी। गेर है बाटे, पीछे लागे, आगे ऐसे छोड़बे तो छूट जाए। जा, लगावा, तू ना लगावा, पासे देखा। अरे भैया। कहो, क्यों भाई? यार, अबकी ओकर बियाह पड़ा रहा सुने हैं। छगनुआ के? हाँ, छगनुआ बियाह बाबा ना। हाँ। तो गड़िया मिली है, का सुने यार, अपाची मिली है यार, बियाह में। अपाची मिली है ये? चला, आज ओकर पहटा जाए यार। चला। चला। दे देख ना गड़िया। गड़िया दे। चला। किस हो, का हाल चाल है? का देखा था? और छगनू भाई, का हाल बा? ठीक है, किस हमारे गड़िया देखा था यार आज? यार, बियाह में ये गड़िया पाए रहे यार तू। अरे यार, बियाह में गाड़ी उड़ी मांगे होगे ना रे, देखा था, दे दे यार, बहुत है हुए। ये तो कहत रहने यार, अपाची पाया यार तू तो। अरे कौनो अपाची से कम है? अपाची पाए ना। 120-30 बार, ऐसो टीवीएस के अपाची और टीवीएस की ये तो आटे, अपाची ये समझा भैया का। लेकिन यार कुछ भी हो यार, गाँव में यार तू ही नंबर 1 के मनई है यार। तो ओमे कौनो कहे वाली बात है? नंबर 1 मनई है नहीं भैया, तो के कहीं बेकार मनई है? तोहरे इसके मनई यार हमको देखबे ना भाई यार, इतना मस्त मनई यार। हमरा जैसा मनई तू देखबो ना करबे। हाँ यार। ठीक है। काते गड़िया में यार का कितने पड़ी रही हो ये गड़िया? गड़िया बियाह में मिले रहने यार, अब जौन पड़ा हो, अब बताए ना कि जौन तब वो 1.5-2 लाख पड़े हो गड़िया, ऐसी कम थोड़ी ना पड़ी हो। कहो दीपक भाई, 1.5-2 लाख का गाड़ी दिखात बा तोके? हमका लागत बा कौनो रखे रहे सेकंड हैंड में, इनका फंसा दे यार। हमका लागत कबाड़ तो का यार सेकंड हैंड लागत है? अबे देखा था एक तो अबे 100 किलोमीटर ना चली है, तो को सेकंड हैंड लागत है। कबाड़ देखत त ये अपाचे गलती टूट गया। का तो यार कबाड़ हो जाए जौन हो, तो उसी का मतलब है, गाड़ी हमारे आटे। ये बोल रहा, अरे गड़ियों ना मिले। और बताओ का हाल बा फिर यार? हाल चाल ठीक है यार। अरे सब्जी यार, सब्जी गए यार, सब्जी बाजार से लावे के यार, वो गाड़ी साफ उफ करत है, ये बियाह हुआ जनता है यार, 10-15 दिन भवा गाड़ी, तू का छुआ था? ला, हम साफ कर दी। नहीं, तू साफ ना करा यार, जाके सब्जी लावे, लेट होता है, शाम हो गया है। हम आई ना ये। का तो ये गड़िया चाहत रहा ना। हाँ? और भैया, जय राम। ठीक है भैया, का हाल चाल है? तो ठीक है, और? हाँ, ठीक है, ये देखा था, ये काम करत है सुबह शाम जाएगा सब्जी, देखा तो रात होती है। अरे यार। ये सब और टाइम पास करत है, हमारा लेट करत है। ठीक ठाक है? अरे, एकदम बढ़िया है। दे दे, और यार, यहाँ पे गाय का गड़िया। अरे, साफ कर दी। देख, अरे यार, हम साफ कर लेते ही, साफ कर ले, कहा था, साफ कर लेते ही। अच्छा। वो हम ना समझ पाओ तो यार तक हमरे दुआरे तू आया ना है। हाँ। आज किस दुआरे मरे आ गया साला, ये बहुत सोच में पड़ा है यार। अच्छा। हाँ, सार आज तक हमारे दुकाने दुआरे ना आया बाटे, आज दुआरे बा गया है। अच्छा। आज तक सार दे दे यार, गड़िया यार, जाकर ससुरारी यार। भैया, गाड़ी ससुरारी। अरे यार, गड़िया तो हमहू मांगत है, इनके तो लावा चाबिया देता यार, चल, चौराहा तक आवत है यार। गाड़ी भैया ना, गाड़ी ना मिल पाए। गाड़ी से दोस्ती ना बाटे। हाँ। आज तक कौनो काम करे ना आए, कौनो चली हाल चाल ले ली, घरे दुआरे मिल ली, आज तक कुछ ना करे। आज गाड़ी देखे तो ससुरारी गाड़ी मिली है, हाँ। तो आ गया, हम आ गए। आज तक तो ना दिखाई पड़े दुआरे एको दिन। अरे दे देते हैं भाई। भैया गाड़ी ना मिल पाए, हाँ। जाने? यार पेट्रोल डला देबे यार। भैया मेहरारू हमार बा, देखा वहीं बैठी है। अच्छा। अब वहीं दुई बात हमको सुनाए, हाँ। ये चला जा कि तो वहीं भैया। अरे तो यार का एकदम से मांगत है यार, तनी दे दे, का चौराहा आवत है। या ससुरारी गाड़ी जे पाए आज ना, उड़ौबे करत है। हाँ। ओकरे बाद जे भीख के गाड़ी मांग के ले जा, जौन भिखारी है ना, हाँ। वो तोड़िन डावत है। ना है, वो काम ना होए यार, आवत है चौराहा से, आवत है यार, तनी समोसा वमोसा खाए के रहा। और तुहूँ ना जानी दे यार, आज तक तो दुआरे तुहूँ ना दिखाई पड़ा। हाँ। तुहूँ देख हंसता है, हमको बोले तुहूँ हंसता है। तुहूँ आज तक दुआरे दिखाई पड़ा एको दिन। अरे हम कहे यार, तनी बिहार में गाड़ी है, तनी मनोरंजन लेके आई चौराहा से। मनोरंजन का, ओमे तेल डावा का है ना, सोचता तेल डावा, अरे डावा यार, तो तेलवा अरे तोरे तो बिहार का यार, पैसवा तो तेलो डलाए यहाँ यार। बिहार में ये गाड़ी केल मिली है। हाँ। वो सरेज के धरे का है, एकदम मेहररुआ 10 बात और सुनाए। ले। और का? दे यार, तब ये। देखत है तो गाड़ी कबाड़ वैसे भी है। कबाड़ यार, चाहे देखा था। चला रहा है, दफा फिर जा। बाटा। का हो, फिर गड़िया देबे? आई कहा दी। गड़िया इतना कहा था, दे देत ही। हाँ। लेकिन कहाँ कबो बुलावत रहे? आई जा करा, हालो चाल ले, घर दुआरो काम धाम रात के बहुत सुन लेवा करा। यार, पहले हमारे यार, हमका देवे ना यार। हाल चाल? पहले है, आज तू कल ले लिया ना, आज आए हैं, पहले आए बाटे, इनका दे देता ही। अच्छा। हाँ, आज आए बाटे, कल तू ले लिया, घूम टहल लिया। चाबी दे दे यार। थोड़ी हम तोसे मिले कहत रहे। मेहररुआ धरे है। हाँ। चाबी यहाँ ऑटो कह दे, ऐसे आन कह के इसे धरे यहाँ। अच्छा। हम बिना बताए यहाँ, ऐसे किनारे सरकावा हाँ। और पिछवारे ऐसे लाके रात दे दे। अच्छा। जो मेहररुआ जान ना पावा। हाँ। चलो, चार बात हम बोले। हाँ, बोला। हाँ, बस। समझा? और तेल और डलवाई ले, ठीक है? तेल तो यार, साहब फुल करा देगा, टंकी के ऊपर से तार डलवा दे। तेल डलवाई गया, 150 तेल डलवाई गया, ठीक है? ओकरा बाद तू सुन ले, कल आया लेके आया। हाँ, ठीक। अब इतना कहा था, लेकिन दिखाया ना पड़ता घर एक दो दिन। अरे यार। और आराम से चलाया। धोखा दे दिया। यार, हाँ, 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 गाड़ी चलावता है यार, ये अटैक गाड़ी इनका देता है यार। ऐसे गाड़ी चलाएंगे यार, तोड़ देंगे भाई ने, चलाओ सौरा ना भैया। ये, या, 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 या। मार के ले जाए, हाँ? सही चलावा यार, तोका चलावा तो ना बाटे, गाड़ी आए गया, सुबह सुबह शाम के लिए आया तो गाड़ी यार। क्या? गाड़ी ना चलाए पावत हमार दो की गाड़ी यार। एक नंबर की गाड़ी चलावत। एक नंबर चलावत तब तो ना चलाए पावत, हाँ? अरे, आगे जान ले, थोड़ा स्टार्टिंग ना होता, गाड़ी के कबाड़ वाला है। यार, स्टार्ट ना के पावत है यार। स्टार्ट हो गया, देखा, 80 की स्पीड है। स्टार्ट हो गया। आराम से जाए, आराम से जाए, आराम से। टूटे ताटे ना। यार, क्या भैया? ये तो यार, अगवे ना जात गया यार। गाड़ी कबो चलाया ना? गाड़ी चलाया ना कबो? ए भैया, स्कूटी हमका लगा डिक्की चलाया का? अरे यार, वो चलाया नहीं यार। भैया, गेयर वाली गाड़ी है, गेयर लगा बता गोवा जाए। गेरवे ना लगता है यार। गेरवा कैसे ना लागे यार? गेरवा लगावा तो। गेरवा एक अतिया ना है भैया, गेरवा हो कहती है, गाड़ी चलावे ये सौरे में आगे आया। चालू करा गाड़ी। स्टार्ट करा, गाड़ी चल, गाड़ी चल, बस। ये रे बाटे, पीछे लागे, आगे ऐसे छोड़बे तो छूट जाए। आगे, आगे। लगावा तो तू ना लगावा, पाछे देखा। अरे भैया, अरे यार, तू तो कलचिया लचिया दबाउते ना आया यार। कलचवा एक दबाए रहा भैया, तू तो हौका था, कलचो ना दबाए यार। ऐसे गाड़ी चलाओगे तू? बैठा यार, चलावा ता ले बैठा। आराम से, आराम से छोड़ा, एक दबाया, आराम, आराम प्यार से छोड़ा, ठीक है? पीछे, पीछे वाला दबावा। हाँ। ऐसे छोड़ा। आराम से। अरे भैया, गाड़ी ना दे भैया, उतर जावा भैया। वही मेहररुआ देखे, चार बात सुनाए भैया। तू उतरा, उतरा, उतरा। तू गाड़ी तोरे बस के ना आया है। तू चला ना यार, अब की चला लेबे यार। तोरे बस के ना भैया, उड़ाई देता गाड़ी हमारे। अबे एक हफ्ता गाड़ी है, तू एक साल की गाड़ी बना देता भाई ना तू। रुक गया यार। आराम, आराम लेके जा। अगर अब की ना चलाए पाया, गाड़ी अब की लेने जा तू। बता देता क्या था। सही चलाया। हाँ, आराम, आराम चलाएगी गाड़ी। आराम, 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 चला भैया, कहाँ है, कहाँ? यार, काहे मस्करिया आता है यार? गाड़ी ले जा जल्दी यार, तो रखा खड़ी करा भाई, आए जी, नौ चार बात बोलिए। कहाँ चलाऊबा तू? हम कहा चलावा के खड़ी करा गाड़ी, गाड़ी खड़ी करा। दिखाए पड़ता ना एक तो दिन, ओकरे बाद आया गाड़ी ले। आराम, आराम ले जा, आराम, आराम ले जा, आराम, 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 आराम। आराम से, आराम से, अरे यार। आराम से भाई, आगे जाना घुमावा था। तू यार बहुत बेकार मनइया है यार। तोका का नचावे का लग जाए, कहीं बताओ बस। हंडिलिए ना घूमत क्या यार? हंडिलिए कैसे ना घूमे? सीधी करत, सीधी करबा तो जाए कि नचाए आओ? अच्छा। यार, बहुत बेकार मनइया है यार। बड़ा बड़ा सीधा ले जा गाड़ी। ऐसा सारे चूतिया बनाई आ गया था। गाड़ी चलाओ तो ना आया, सारे गाड़ी मांगता है। चल।